इतना दिन से बाबू। हे बाबू, बाबू, हे बाबू, हे बाबू, अरे हमारा बतिया सुना न, कितना देरी से दबावत है। हाँ? कितना देरी से दबावत है। अरे तो सारे कौनो और काम करे खा, गोड़वाई दबावे खा, का घंटा और दबाई दे। हे बाबू। हाँ। एक ही चीज बताई। बताओ। उ टनटनवा के जानत है? हाँ, जानित है। हाँ, ओकर शादी होई गए ना? अरे सारे, ओकर तो कहिया ही शादी होई गए। और मालूम हो, ओकरे दू ठे लड़कियो हैं। तो लड़का से हमें का ले दे खा, जब जेकरे लड़का होए तो ओकरे, जेकर बियाह होए तो ओकरे लड़का तो होबई करे न रे। और बाबू, ओके जानत है, भगैया के? हाँ, जानित है। वो दू ठे लड़किया हो गई। ते गोड़ दबौते सारे लड़किया ओकरे होई गन, जब जेकर बियाह होए सारे तो ओकरे लड़का तो होबई करे। अरे बाबू, तू सुता, हम दबावत ही। सुती का? हाँ। तै दबाओ ऐसे। डिस्टर्ब कई देस मूड एकदम। अरे बाबू, सुत जा, बा। सुता। हाँ, दबाओ बढ़िया से। हाँ, बढ़िया दबाओ। और बाबू। हाँ। हौ जोन पिलैया ना हुआ, हौ जोन हम मड़ैया में रहाला। हाँ, हाँ। एह साल मालूम छह पिल्ली देहेस है। छह ठे देहेस है? हाँ। अबहीं कलिया चार ही रहन रे। अरे दुई ठे फिर देहेस है, समवा के। अरे बाप रे, का बताई, कवन कवन जमाना आ गया हो। अबहीं अगले साल उ खुदे पिल्ली रही और ए साल पिल्ली भी आई गई छह ठे। बाप रे बाप, का जमाना आ गया। हम सब तो सरवा 100 साल जी लेहे, आज के लड़का हम्मे लागत 50 साल न जीहैं। ए बाबू। जौन जमाना चले। ए बाबू। हाँ? कब्बे से हम तोहके कुछ पकड़ावे कोशिश करते, पकड़त ना है काहे? का पकड़ावे कोशिश करते रे? टनटनवा के बियाह होई गए, हाँ। भगैया के बियाह होई गए, हाँ। और हमार? अच्छा। और भाई सरऊ, तू इहे कुल बतौते रहे, हाँ? करे, अच्छा ई बता, उ भगैया सरवा को 15 ही साल में शादी कइके दू ठे लड़का होवाइल है ना? हाँ। और पिलैया अगले साल बियाह के, अगले साल रही बच्चा, यही साल उहो बच्चा बियाह गई। हाँ, ठीक। तो एकर का मतलब हो गई सारे वंधने कि नहीं तहु टिटिहरी होबे, तनी 20 साल में होबे तो कायदे से तनी होबे। बाबू, 18 साल का तो होइन गया ही। 18 साल के हो गया सारे वंधन के शरीर जाए के देखा, एकदम लकड़ी की नाई है, हवा मारे गिर जइहैं। ये 15 साल शादी करे के, 15 साल में शादी करे के वही नतीजा है। बाबू, हाँ। करवाए दे। करवाए दे, करवाए दे। अबहीं 2 साल नाई, अबहीं 2 साल नाई, तनी कड़ेर होइ गयो, देहिया में जांगर होइ जाए तब की मेहरारू देखा। मेहरारू लिया के बाद रात दिन खटाई खोत है, खटाई में कमजोर होइ जाबे तब। अरे एकदम खटब, इतना खटान खटब कि एकदम फूल जाई देहिया हमार। हाँ, खटाई में, खटाई में और कमजोर होइ जात हमके कहा, जबर होए की। पागल सारे नहीं के। बाबू, करा देते ना, हमरो बहुत शादी करे के मन करत हो। कौन बताए सही के रे? आय, अब तक तो नाहीं मन कहत रहा। हे बाबू। हे बाबू नाहीं, सारे नहीं पागल ही है का रे? जो तुरंत भैंस बाइले बांध, जो, जो भैंस बांध तेरे हाथ दबावे। पागल सारे जब बैठी है, पता नहीं कवन बताए दे से यहाँ आके गोड़ दबावे चाहे तो शादी करी है। जो कहते तो भैंस बांध फट से। अब देख ला बाबू, इतना कह जाती। अब हाँ, घरे, भैंस बांध के आए। अब घरे तबे आए, जब तक शादी का एक मेहरारू न ले आई। चलो जा, जा देखी कहाँ से लेके आवा था तू मेहरारू, जा लेके आवा। पागल।